हे झिनकू बप्पा, एक ठो बात कही। अरे ददई, अब कौन आफत आइ गे, हम्मा बचाओ। हाँ बोल बोल, जल्दी बोल। अरे सुनो बलम जी, हम कुंभ नहाए जाब हर हाल में। अरे बलम जी सुनो, हम कुंभ नहाए जाबे हर हाल में। अइसन मुहूर्त आवा 144 साल में। अरे सुनो बलम जी, कुंभ नहाए जाब हर हाल में। अरे तब जातिउ नाई, हमरे लगइया है आए का तांडव मचावत हिउ। अरे तो कुछ साधन वाधन करबो कि ऐसे चली जाई? ये का बताओ, रुपया दियो 2-4 हजार, बिना रुपया जाई मिली? अरे का बनवारी भैया, झटके डारत हो? अरे कुछ नाई सुखे भैया, ये कुंभ मेला घूमे जात ही तो ये आही हमसे बियावत करत ही, जाती नाई जाए पावे तो हम तो जाइत हन खेत जोते। तोहे हाय माया, हाय माया, हाय माया खाली तोहे चाहिए। रुपया में तू फूका जाबो, नाई कि कुछ दान पुण्य कैली, नाई कि कुछ दान पुण्य में हाथ बढ़ाई देई। खाली रुपया, हाय रुपया, हाय रुपया। तब का करे, काहे हो यहाँ खीस चिदुअरे? जाओ नहातिउ नाई, रुपया नाई लागी तो वैसे चली जाओ, रुपया नाई कमाई जाई तो वैसे काम होई, बिना काम किहे रुपया मिल जाई? ई तो सब कुल बात ठीक है बनवारी भैया। हमरे भैया और गाँव वाले दो चार जने मिलके कि बनवारी कह दियो कि ट्रैक्टरवा लेके चलें, चली कुंभ मेला देखो कि आवा जाए, वैसे नहायो आवा जाई। 45,000 करोड़ पता नहीं कितना मनई मेला में आवत हैं। हमरो सब चलित महादर्शन कैली तो नहाई लीन जात, ऐसे पुण्य का काम होई जात। 144 साल बाद ई मेला आवा है, चला जात, हमरो सब देख लीन जात। अच्छा तो ऐसन बात है सुखे, जाओ सबका तैयार करो और बुलाए लाओ, बैठे आवे चले टाली में, हम लई चलित है, दर्शन कर आवा जाए। हमार तोहरे सब दिमाग खोल दिहो। चलो थोड़े पुण्य का काम कैली, माया जाल छोड़ो। दिन भर कमाओ तो दिया भर, रात भर कमाओ तो दिया भर। खेत वेत काल जोता जाई, जब आइब तब जोतब। जाओ सबका बुलाए लाओ। अरे ओ छोटकी रे, अरे ललकी रे, अरे जल्दी आओ रे कुल मिली रे। बनवारी लई चलत है ट्रैक्टरवा लइके मेला देखे। हमरे सब सपर गवा गए, आओ सब जने। भागो बहिनी, तू तो हमें बताए नाई रही जाए के बा मेला घूमे। हम तो अभी सुने न तहार टलिया जात बा मेला घूमे। अरे दादा, अब्बे तो हम छूट ही जाइत। अरे ददई, ऐसन मेला कहियो देखे के नाई मिली। अरे दादा, बहिनी भागो, तू यही में रहिए, तू यही रह के हम्मा नाई बताई हूँ ददई रे दादा। अरे बहिनी, आओ, आओ, बैठो तो जल्दी से, बैठ के चल दीन जाए हमरे। जाओ ललका, हम तुहे यही मेर नाई जाने रहन। तू चल दियो कुंभ मेला नहाए, हम नाई जान पायन। तुहे बतावे नाई चाहत रहा, जब तू जानत ही हम कहिए नाई कही थन जाए खाए। साधन बिना नाई जाए पावा जात रहा, जानत ही। अरे पचरा ना गाओ, जल्दी से बैठो दखिनहा। आई हो तू यह नौटंकी देखावे, पता नाई तू कहाँ सुन लिहू, तो जानी तू नाई जान पइबू। तू कहिया सोचत है कि चली थोड़े दान पुण्य कैली? कहियो अयोध्या जी लेके चले हो कि कहियो हनुमानगढ़ी लेके गए हो, कब्बो वहाँ पाटन लेके गए हो, कब्बो लेके गए हो कहूँ? हम्मा तो तू शुरुआतिये से देख के जरत हो। ई तो कहा बनवारी भैया ऐसन है कि आज दर्शन हो जाई कुंभ मेला के, नाई तोहरे चलते कुछ न हो पाई। हमहू जाबे मेला घूमे, हमहू जाबे मेला घूमे, तोरे सब हम्मा काहे नाई बतायो है। ई सार कहाँ से आई गवा? ई कहाँ से आई गवा कलुआ ससुरा? सोचे रहन कि जान न पावे, ससुरा कान कैसे जान गए और आई गए। कौनो इरखा के मारा जनाई दिए हुई। जाओ सार कहूँ हेराई गयो, इतना भीड़ है कि वह सरसों बहाई दियो नाई गिरत है। हेराबो तो वहीं हेराने रही जाबो, एका जाने रहो। भीड़ में हेरे ना आइब, एका जाने रहो। चलो बैठो। अरे नाई, हम हेराबे नाई हेराब। जहाँ जहाँ तोहरे सब रहबो वहीं पिछवे पिछवे हम लाग रहब। आगे पीछे जहाँ कहा तहाँ हम चला करब, लेकिन हम हेराब नाई। यका तू टेंशन फ्री रहो। अच्छा चल बैठ ससुरा, दियर हुआ था कि नाई? प्रयागराज जाए खे, यही नाई है प्रयागराज। हे मोटका, जौन गनवा गावत रही हुआ गाओ, चला जात बाय हमरे लोग। अरे सुनो बलम जी, कुंभ नहाए जाइब हर हाल मा। सुनो बलम जी, कुंभ नहाए जाइब हम हर हाल मा। ऐसन मुहूर्त आवा 144 साल मा। सुनो बलम जी, कुंभ नहाए जाइब हम हर हाल मा। भैया, वीडियो कैसन लाग? वीडियो पसंद आए हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दियो। ऐसे रोज नीक नीक वीडियो देखे के पइबो।